देख लेई का का सामान हमरे जो रखे बाटे। टोपी, हाँ, टोपी सही रखे हो। अरे? हाँ? ई कहाँ रखे हो? साया ब्लाउज आपन? गंगा नहाए जात है हम। अरे भगवान, छी, छी, छी। ई रखी, केउ ना देखत। अरे, कहाँ आई तैं? कब से बोलावत हई हम? ए भगवान, अउतउ ना बा। का चिल्लात हौ? चिल्लात काहे, कुल झोला में का भरे है तैं? बैगन। आय। हम थोड़ो भरे हैं, कजलो भरे हैं, हम तो खाना बनात रहे तोके बिदा। छी, छी, छी। चिल्लात है तू? अरे यार, चिल्लात इहे है ना, एमे हमार टोपी सही बा। ठीक है। हाँ? और नहाए धोए आदमी छुई दे। तू जात है, तोहरे कपड़ा रहे, दूसरे कपड़ा अरे यार। तो टोपी रहबे करे। ई, छी, छी, छी। ई केकर हौ? ई? ई तो दीदी के हौ गई। तो कैसे तो हमार ब्लाउज में? अरे तो जात रहा तो हमार का कपड़ा लेके जाबा का? अरे यार, कपड़ा के भरे थे? हम कपड़ा ना भरे, कहो। एमे अब हम का बताई? हाँ, कपड़ा हम ही भरे रहे, बाकी ई कैसे गवा, ई हमें नाहीं पता बाटे। ई केकर हौ? सही तो हमार हौ। अरे यार, नहाए धोए के आदमी इतना बढ़िया से जात है यार। जीजा हो, उहव नहाए धोए बा, जैसे कि उहो कचार गवा रहा, साफ सूफ बाटे। जैसे कि ना जात है नहाए, और थुआ ना है काऊ, काऊ कहे जात, हाँ, संत ना है, का मेहरारू लगे ना सुत्ता का? अरे, छी, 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 ई कुल नाम जिल्ला, कहा थे, ई कुल अच्छा था, हम पहले उंगे जाए बाद, आए के? अरे, तू ना पहिनबा, हम सोचे तू लेके जात हा। ई भर दे बा। एमे नाही, हम दीदी भरे ना रहे, पता नाही कैसे चला गवा। के भरे थे? पता नाही जीजा, हम तो तोहार साल हेरत रहे। उहाँ जाता नहाइता धोइता तो कपड़वा कैसे बदलता, चड्डिया कैसे पहिरता? हाँ, लुंगी उंगी रख दी जाइए, नंगा वही पहिने लगी है। इतना बेशरम थोड़ी न जीजा हन कि नंगे तो पहिरे। एमे तो और कुछ ना हो गए, बस इतना ही बा। काऊ? अब जैकेट तोहार भरे है, शर्ट तोहार भरे है, पैंट तोहार भरे है, इनर भरे है, ओकरे बाद टोपी रखे रहे। अब ई साया ब्लाउज हमें लागत है उमे भरत समय ऐसे चला गवा होए। त हम जात है, बाकी दुआरे केहू ना आवे के चाही। दुआरे के अब दुआरे के आए? तू जात है, तोहरे नाते सब आवत रहा। हाँ। जब तू ना रहबत के आए? केहू ना आए। ना। तू रहत रहा त तोहरे नाते त दुनिया भरे के लड़का लवंडा आदमी मेहरारू कुल आवत रहन देखावे तकावे, हैं? ई देखा, ई गाँव कुछ चूड़ा बाटे, दुआरे जब न रहे के बाद, तो वहाँ जरूर आवत है। हाँ, तो मना कइ के जाया ना, वहाँ कह दिया कि हम अरे, तो हमने मना कइ दे, खुदाई ना आई है ता। अगर आई है तो हमने मना कइ देबई कि जिन आवा जा, हमार कि कह दे, वो पंडित ना है, पंडित गए हैं नहाए, ओकर बाद जब पंडित आ जाए तब आवत। हाँ, तब का? अच्छा, चला ठीक बा, हम जाई लुंगिया हेर लेई, ठीक हाँ, लुंगी दस दिन का और हम तोके भी तो सूजी रखे है, चढ़ाए का है चूल्हा पे, हाँ, जान जर जाए। बना कुल खा। अरे यार, ये तो रास्ते में कुछ नाश्ता पानी मिला था ना खाए बदे। अरे थोड़का अपने लगे रहब जरूरी हो ना, नहीं तो पहले लगे ना, बाई चांस मिले कि ना मिले। हाँ, बढ़िया। हाँ, तू है बात। जा। जाते बना। अरे साला, पंडित कुंभ नहाए जाता। हाँ? पूरा धराई गया है का रे? अरे उस्ताद, एकदम पूछा मत, अगर सुन लेबा ना, तोहार दिलवा हरियर होइ जाए। का सुन ले रे? अरे वो उनकर ना। केकर? अरे उनकर। केकर उनकर? पंडित जाथन कुंभ नहाए, और जैसे तोहार सेटिंगिया है, हाँ। उनकर सड़ुआइन और उनकर मेहरारू कुल एकदम केहू नाई है, केहू नाई है। अरे जात है? हाँ, हाँ। अरे उस्ताद, हमको लिया चला। अरे दाई गे। अरे। हे पंडित जी, नमस्ते। नमस्ते जाती ले। पंडित जी। नमस्ते पंडित जी, काहे ऐसन देखत है? अरे हमही हई, हमही गजोधर और ई कंपेलुआ। तुमन का करे आया? अरे पंडित, अरे सारे तै बताए ना रहे पंडित जी कि ना आए रहे का सुबह? का झूठ बोलत है उस्ताद? मतलब, हम कहे रहे पंडित जी कुंभ जाए वाला है, तै के बताए रहे गाड़ी से हमने काम करते ना, हे कंपलुआ, तै अपन गाड़ी लिया, तुरंते पंडित जी के, तुरंत जाके रामदयालगंज तक छोड़ के आता। उस्ताद। हाँ? पैसवा ना है। हमें कैसे पैसा? हमें छोड़े जरूरत ना बाटे। रुका पंडित जी। नहीं, हम चला जाबे हम। अरे केतना ना तो हमरे गाँव के सम्मानित। तो हम चला जाबे, बाकी तुरंत के कह देबे घरे आवे के। पंडित जी, 1 मिनट, खाली 1 मिनट चुप रहा तनी। अरे केतना ना तो हमरे गाँव के पंडित सम्मानित है। गाँव के है। एक बात कही तो सुन ले कायदे से तब। का? हमरे घरे तो चला जो, हमरे घरे चला जो भाई, घर चला जो। लेकिन पंडित जी, तोहे हम बहुत मानित है। तैके हम काल्हे कहे रहे कि हम जाब कुंभ नहाए, हमरे घरे कुंभ लौका जी। अरे तो कहाँ लौकत है पंडित जी, हम खाली आए तोहार आशीर्वाद ले पंडित जी कि तू लास्ट समय जात है कुंभ में, तनका हमनउ के पपवा ले जावा, तनका नहा धोई के। हमें तुरंत पाप न चाहे, हम जाए नहाए जाए हमें बस। हाँ। और तुरंत घरे से चला जो लगे। अगर आशीर्वादवा दे देबा ना तो सेटिंग एकर जल्दी हो। हाँ, पंडित। नहीं है कानून। मतलब जैसे का हो सेंटरिंग एकरे घर में होता, वही तनी जल्दी हो जाए पंडित जी। सेंटरिंग ना कहे, सेटिंग कहे सर। अच्छा, सारे मोबाइल में सेटिंग कहे रहे, सनी लियोनी के पिक्चर ज्यादा दिन देखा कर, यही के नाते सारे ओकर बार बार फोटो आवत, तोर बाबू चिल्लात हैं। छी, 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 पागल सारे। ये सब बदतमीजी, हमारे सामने बात नहीं करना। वो एक सेटिंग यही कहा था पंडित जी, बस और कुछ नहीं। पंडित जी, हम सही सही बताई, आज सेटिंग होए तो होए। हाँ, वो कह दे भाई। या का करी? कौन सेटिंग? मोबाइल। सारे पागल है का? मोबाइल एक काम कर, सुन पहले। हाँ। पंडित जी, 1 मिनट। तो एक काम कर, अपन गाड़ी लेके आओ, तुरंत ले जो पंडित जी के छोड़ के आओ, रामदयाल। पैसवा ना है उस्ताद। कैसन पैसा? पैसा ना है। अरे पैसवा ना हो तोरे पास? ना उस्ताद, एकदम 1 रुपया ना। ले लिए सारे, तै जाओ भराई के जो। उस्ताद, अब भाई पर साल वाला तोहार हिसाब बाकी है, जौन भौजी के पटावत रहे। यही बोलब जरूरी है? ए पंडित जी, ऐसे ही ना, ई कहत रहे कि तू मतलब का कही जात है, वहाँ तक बसी से जाबा ना, मतलब प्रयागराज बसिए जाबा ना? हम चाहे जेथा से जाए, तुरंत कौन जरूरत? जैसे पंडित जी, एक बात तोहे बतावत है, साला अपने गांव के पंडित है ना। हाँ, माना जाना। हाँ, एकदम है। माना जाना है, तोहरे घर गिरस्ती पूरा देख रेख करे वाला हमने है ना। तोहार खेत ओत और तोहार परिवार और यार ये देखत है। खुदे देख देब एकदम। परिवार तोहरे देखे जरूरत ना बाटे, हम परिवार अपन देख ले। और तय सड़क अपने घरे। और पंडित जी ना, तोहरे घरे में जितना परिवार है ना, सब उस्तादे हमार देखत है। हाँ, देखत है ना, देखिए, मतलब, हाँ, जैसे देखभाल करत है। अगर कौनो कमी भाई कुछ काम पड़ जाए, तो भाई हम कह देबे, मतलब, पंडिताइन से कह के, मतलब, भाई पूरा करवा देबे कौनो। ए उस्ताद। ए जीजा, कहत रहे ना कि चड्ढिया तोहार ये घरे में नाय बाटे, हम वहीं डाल के भुला गए। जात ही वहाँ से लेके आवत हई ना। अबे साले। अरे पंडित जी, ऊ ना, हमें लागत ऐसे एक चिरई उड़, मतलब चिरई उड़ के गई ना, वही देखत रहे। उ चिरई के पास सड़ुआइन गई। अरे मतलब नीचवा से गई ना, चिरई आसमान से गई है, वही देखत रहे। पंडित जी, एक काम करा ना। लेकिन कुछ कहा उस्ताद, चिरैया बहुत मस्त रही है। अबे साले। ऊ मतलब, ए पंडित जी, बस यही कहा आई रहे। एकर मतलब का? बैगन। हाँ। वो कुछ ना है, वो ऐसे ही करत है, वैसे। एक काम कर, हे, त जो गाड़ी लेकर पहले, त गाड़ी लेकर तुरंत। हम पैदल चले, बस तोलने के पहुंचाए जरूरत ना हो। पंडित जी, हम आई। तू लोग लेवे पहुंचा, तुरंत निकल। कहाँ से तुरंत निकल यहाँ से? हिम्मत से हम दोनों में से के जाए? हाँ पंडित जी, ई चला जाए, हम तोहे चलते छोड़ देते। तारे पहले हला पकड़ा आपन चड्ढी। धर, ए जीजा हो, ए जीजा, देखा ई हमार चार्जिंग रहा कार। अबे साले। एक नाते तैके हम मने करे हमरे घरे आए हुए जी। और कुछ चाहे? हाँ, तू बाहर निकला, बाहर निकला तू। अरे निकली कैसे, समनिया बताइबा तब ना निकलब, लेके आई। लुंगिया। लुंगिया हेरत है, पौते ना है। जा, वो आगे वाले घर। हम हेरवाई दी का चली? नाही, नाही। राजू, सेटिंग गड़बड़ाई बा का? तू घर जा, निकल, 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 निकल। ए पंडित जी, काहे कितना चिल्लात है? चिल्लात ये है, तुरंत दिमाग खराब कर दिया है तब से। ए पंडित जी, छोड़ दे ना, जो गाड़ी सारे तय के लेके आऊ, कहे से ना होत, लिया सो होत है। हम पैदल चला जा, तोरा जरूरत ना बाटे। पंडित जी, हम लिया चला भाई। गाड़ी क्या लेके आओ, जो पहले बताओ, पहले निकल, तो निकल पहले। पंडित जी, 1 मिनट गाड़िया छोड़वाई दे ना। तय के ई का लखा देख। तय के समझ में गाड़ी जूते ना बाटे हमरे। हाँ? जूतवा का? ए पंडित जी, ठीक है, अच्छा, जाते, जाते, जाते पंडित जी। का? कैसन चिल्लात हा हो? चिल्लात का है? हाँ। हलो जीजा, पकड़ा। इही में तोहार लुंगी उंगी। एमे का का भरे है? कुल कपड़ा इनकर बाटे। ऐसा लागत जात हन कमाए का, कुल कपड़ा भर दे। एक दू सेट देख चाहत रहा तो कुल कपड़ा। अच्छा बताओ, ओल्हने का करे घर हमरे आवत है? के? ओ कंपेलुआ और वो काली का लौंगा हो, गजोधर। गजोधर है। अब तू जाना, अब तोहरे नाते आवत हो या और केकरे नाते आवत हो, का करे आवत है? जात है। अच्छा, वो जन दो मिला आए रहे, उनने का? हाँ, एक काम कर। लेकिन ये बताओ जीजा, उनने दुन्नो लड़कवन जौन आए रहे, उनने तो अपने घरे रोज ही आवत है ना दीदी? हाँ, लगभग एक दिन में तू चक्कर लगाई। ओला सारे बहुत बदतमीज है, बहुत नीच है। उनने बहुत अच्छा है। बताओ तो कितना अच्छा है तो। बताई कितना अच्छा उनने है? बतावा। कैसे तरीके लखत रहा, कैसे तरीके? तरीके कैसे लखत रहा ऊ? अच्छा, ई जब बतावा। आँख हो तो मनई लखबई करे ना, अखिया फोर थोड़ ले। अखिया फोर के थोड़न चली। अखिया फोर के चली? अब जैसे तू लखते हा ना। लखाऊ के तरीका कई प्रकार के होत है। कई प्रकार के होत है? चार पांच प्रकार के होत है। कैसे? वो ऐसे लखे, ऐसे लखे, ऐसे लखे, और कितना प्रकार के और देखत लखत रही जा। ए दीदी। और ई बतावा, तोहके कैसे पता हो चार पांच प्रकार के लखत हिन, ऐसे लखत हिन, ऐसे दांत चेर के कैसे लखत हिन? एकर मतलब जीजा तू देखा ए, देखे हैं, देखत हैं, तबे लग जात है। पूछ इनसे, पूछ के देखत हैं, कौन बाकी कितना मेहरारू हमरी के हाथ दिखावे, कैसे हम लखित है? अब तू ही बताओ था ना, हाँ, नहाए जात तन कहत, "छी, छी, छी, छी।" वो मेहरारू के साया ब्लाउज रहा, "छी, छी, छी, छी।" और नहाए जाए ना देवे लगत हुआ। हमने तो चाहता ही है कि तू जिन जा, और अगर चलत है तो हमनो के लेके चला। कहत रहे जीजा हमनो के लेहे चला। तू लड़की हो, तू का करबू जा? अब बतावा, देश दुनिया से, देश विदेश से चला आवत है मनई। लड़की मेहरारू ना आवत है नहाए? पहले हम जाब नहाए का। यही जौनपुर से हमने इलाहाबाद ना जाए पावत है, कुंभ मेला घूमे। दिमाग ज्यादा मत खराब कर, अब हम जाब है नहाए। तोहके अब जाए नहीं ने, काहे तक तू जावत मेहरारू लड़की लखबे करबा, जैसे बतावत रहा वैसे लखबे करबा। हाँ नहीं, जीजा। हम जाब। हम नौ चलब। हम जाब। हम नौ चलब। दीदी, हम नौ चली। नहीं तो ये जई हुई लड़की फड़की छिन रहे पर करिए जरूर जाइए ता। नहीं, चल, तू पहले घरे बंद करी तो हम जात हैं। घरे बंद कई के? हाँ, घरे बंद कई के। कैसे घरे बंद कई के? हम एकर मतलब कि तोहरे नजर में हमने छिनार। छिनार नहीं, जौन दोनों सारे आए रहन भाई के, उन्होंने फिर दुआरे आई है। उन्होंने से हमने का लेना देना बा? केहू आए तोके दुआरे मना थोड़ो कह देबे, हमरे दुआरे जिन आवा। ऐसा लागत तोहरे दुआर थोड़ो बा, सबकर दुआर बा ना। अगर तू केहू दुआर जाबो तो मना कह दे, कैसा लागे तोके? यानी तब नहाए न जाए न गंगा हम। अब तोके हमने मना ना कर दे नहाए बिना। जात रहे, मतलब नहाए ना तो हमार का कहिया थे, कक्का गए हैं तो हम कहे तोहरे साथ हमहू चला चली। अच्छा जीजा, तो हऊ जात है का? हाँ? जीजा कहूँ का हम भाई? हाँ, जीजा लगभग जीजा कहे हैं। हाँ, ये तो हम सुने। गाँव भर सब जीजा लगे। ई ना ते तोर का लागत है? अरे तो लगे कि ओसे का मतलब है, गाँव भर सब जीजे लगे। उ सार कवन बिरादर, हमने कवन बिरादर तो जीजे कैसे लगे रे? बिरादरी से का लेना देना बाटे? देखा, दुनिया में सब एक ही इंसान है। मतलब तू आदमी और ये मेहरारू, मतलब हम आदमी, ये हमार मेहरारू, मतलब मेहरारू, ऐसा ना। ये जान ला होत है। हाँ, हाँ। जात बिरादरी से का रखा है? ये चाहे ते चाहे एक औलाद तय के हमें संग ना जाए खाओ। और तय जब उनका कक्का गए हैं तो लिया जा, संगवा लिया जा, एकदम ना है। अरे भौजी, तू चला ना, मतलब, पंडिताइन, तू चला ना। हाँ, तो हमने जाबे करब ना। मतलब, पंडिताइन है, पंडिताइन। पंडित जी, सुना, जानता, अगर हम लिया चलबा, हम जानता का है, मल्लाह, मतलब केवट, जब भगवान राम के वो पार कर सकत है, तो तोहे सोचा, अगर हम लिया चलबा साथे, तब सोच ला। तू चला, उन्हों लिया चला, हम लोग लिया चला, सब चला। लिया चला। अरे हाँ जीजा, हम तो इनका कहा थी अपने जीजा के लिया चला, बाकी रे लिया ही ना चलत है। सुना पहले। जा दू जन आयो जा। सुना पंडित जी। कैसन दो जने चला जाए? जा दू जन आयो, हम जावन कर। एकर मतलब है दीदी, अगर हमने चलब तो जीजा ना जाइए, एकर मतलब हमने चलब तो एक कौनो के लिया जात है, एक कौनो मेहरारू के लिया जात है। हाँ। ई पक्का हो, तबे हमने ना लिया जात, कौनो मेहरारू के लिया जात। तबे हमने चलब तो इनका दाल गलाई गले ना। सुना पहले। और खाने ना, अबे तक ना बता रहे, खाना हमने तीनों मिले खींचा खाना बनाए हैं। ए जीजा, का कमी बा? हम लोग चली ना। हाँ, सब जने चला। पंडित जी, एकदम, तू सुना हमार बात, एक के सुना। देखा, अब तू बोला जिन, गुस्सा है जिन। देखा, तू सब अगर नहाबा, जैसे मान ला सड़ुआइन, मतलब तोहरा ही सड़ुआइन, अगर ये नहात हैं तो इनके साथे हमहू नहाब, ताकि ये अगर बूड़ उड़ जइहैं तो पकड़ब हम ना, हमरे तैरे बहुत तेज आवत है, जानते हैं। इतना गहरे पानी में ना जाए का, ना तनके झोपो नहाए का, तैर जाबे बस। मतलब लिया चलिए हमने कब? हाँ, अब छोटो नहाए के, हाँ, मतलब लिया चलिए। मना कर दे, अब तई नहाए जिने दम गहरे पानी में, छोटो नहाए। ये छोटे नहाए तब चली। हाँ, ठीक। हाँ, हाँ, तब हमने चलब रे। ई ले जाए ना। अरे, तो अब उनकर मर्जी जाए ना जाए। तै बता कितना जाबे तै? नहीं, देखा, देखा, पंडित जी, देखा, अगर डूबे उबे लगी है, बाई चांस कुंभ के मेला है, बताओ, 144 साल बाद लगा है। तो जब उन्हों कहा था, उनका चच्चा गए हैं, तो लिया चला, हमने थोड़ा खर्चा पानी। बाई चांस इतने आदमी करोड़ों भीड़ है, अगर मान ला हम हाथ ऐसे पकड़े रहब सड़ुआइन के, ताकि यार ऐसे, ऐसे, ये हाथ पकड़े बदे खाली तोर प्लान को प्लान है। तब कैसे ये हाथ पकड़े थे? पंडित जी। अब तोहे लगे बैठा है, तू पूछ ला। अच्छा, पहले हम कैसे हाथ पकड़े हैं? ऐसे पकड़े। क्या बात करवाई? बताओ, तू ही पूछत रहे ना। अच्छा, अच्छा, हमार बात सब जने, एक गौर कई के हमार बात सुन ले। बाई चांस सड़ुआइन भाई कुंवारी है, तो है बतावत है, जैसे सुन ले, दिमाग वाली बात बतावत है। पंडित जी, तोहरे सामने तो हमार बहुत छोट दिमाग है, लेकिन तोहरे हाइट से थोड़ा ज्यादा दिमाग चलत है। देखा, हमार बात सुन ले, बात ज्ञान से सुने, सही से। रोज तू बताओ तो आज हमारी एक बात सुन ले। जैसे मान ले ये सड़ुआइन है, सुन ले, जैसे मतलब सड़ुआइन अरे तो सुने का गम सुना? का छुअत भाई? तो बतावत है ना, जैसे मान ले, देखा, हम बतावत है अब, जैसे सुना, अब हम उतर के बताई तख्ता पर से तोहरे, तब समझ में आए तोहरे। मान ले, खड़ा हुआ जा सब जने, खड़ा हुआ सब जने, सब जने खड़ा हुआ, तोहे बताए। खड़ी होई गई। हाँ, खड़ी होई जाओ। अब देखा, ये इतना छोट के है ना, हाँ। अब मान ला सब जने ऐसे कुंभ में गए, हाँ। और सब जने देखा, हम जाते ही देखा। हाँ। तू सब यहीं रह गया ना। हाँ। अब मान ला अगर हम तोहरे एह बगल रहा बैठे, हाँ, हाँ। मान ला हाथ ऐसे पकड़े है, हाँ। तो सब जने संगही जाब ना, और पता चला हाथ ना पकड़े, तो वहीं छोड़ देबा, और करोड़ों के भीड़ हो गई। अब सड़ुआइन तोहार हेरा जइहे, न इनके पास मोबाइल, न और नहीं कुछ। बतावा, तू छोट भरे खया, और तोहार बुद्धि कम बा, ये बड़ा खाने के बुद्धि ज्यादा बा, तो मतलब ये हमने लिया चली, तू ना लिया जात है। दीदी, अगर भीड़ भाड़ में हमने हेराबो करब ना, तो हमने मिल जाब, लेकिन जीजा कैसे मिली? ये तो हमने खेरू न पही, कतो ओहर तकही, तो कतो ओहर तकही। अब कुल आगे पीछे से मने इनका कुल छोप नहीं है एकदम, तब वही ना, ये कहूँ देखी न पाई है। ना समझत हो तू, फिर अच्छा, यानी तोहार से साफ साफ बात, हम गंगा नहाए ना जाई ना। नहीं, तू चला, चला। लेकिन एनहु के लिया है, हाँ। चला, ताकि, अच्छा, 2 मिनट रुका। ए जीजा, तू बतिया नाई समझत है यार। एके हम बहकाई के अपने संगे यही से लइके जात है कि जौने ही आपन बॉडीगार्ड बना रहे ना। अरे, साथ बॉडीगार्ड जाए तेल ले भाई। ए, पंडित ई ले जाए, बस। यार, देखा। रुक जा, ए, देखा, देखा, ए, देखा था, एकदम जान ला कि तो मुष्टि नाचत का? हम तोहरे सेफ्टी के लिए कहा थे, हमार एक बात सुन। बहुत चूतिया। तू सुना पहले, अगर कतौ हेराई जाबा ना, त बचावे बिदा इहे रहे। अपने गांव देश के बाटे, जान पहचान के बा, तोहे मनबो करत, तोहार इज्जतौ करत है, ठीक बा? और हमरे पीछे हमके पता बा कि पड़ा बाटे, हम इही के नाते एके अपने पीछे गोल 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 घुमावत है, जौने आपन काम डग जे काली मेला नहाई बहुत अपने पीछे हमें ना पड़ाओ, ओके पड़ाए लू। अरे जीजा, तू है, तू है, तो जब मन करा करे, तू तब पड़ जावा करा ना। इनकर सेटिंग होता। हमार सड़ुआइन? मतलब इनकर दोनों जने के सेटिंग होता। का कहा था? है, तोहार आदमी पटावत है नहीं। तू पटाव बिदा ले गऊ है हिंच के। तोरे मुँह काबू निन निन है ना, को ले जा काहे पटावत हो? नहीं जो के, एक नाता नहीं। हाँ, सही, हाँ। तू सार के, तू सार के ही है। सही कहा। तोहरे सबके भलाई के लिए हम सोचत रहे, लेकिन ना। तू कहा? काम कर रहा है। भलाई सलाई कुछ ना होई। सुना पहले, जैसे हम मैं तो वैसो भी हमार चच्चा गवाई हैं, हम चलो जब हमरे पास फोन है, कौनो हमें टेंशन हो ना, जाने? हम तो भाई तोहे सबके बतावत है। जीजा है तो अब कोनो बात समझता ना। अच्छा, चल अच्छा। हम तो यही जानत रहे। बड़की कढ़ाई तै ले ले। हाँ? कौनो बात ना है गए, हम तो कुल गठरी ढोवे बिना तैयार, मतलब तैयार है। बड़की, बड़की गठरी, हाँ, ला, ला। बड़की गठरी लेके दे। हाँ? हाँ। दा, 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 कौनो बात ना है। वो कढ़ाई ले। तोहार हाथ। यही ले ले, यही ले, यही ले ले, यही। अरे घरे में आग लगाए के बताओ। अरे तो हाथ तू हमार पकड़ा जाने। अरे तू पकड़ झोला। अरे रुकी ना, हमार बात सुना, हमार हाथ जिन पकड़ा। हाँ, पकड़े हाथ सही नहीं जान। तोहरे हाथों का पकड़ा था, तोहरे का ना पटावा था। तब हम कहा तू ना पटा सकते भाई। आय? हम कहाँ पटत है, जीजा कहत है, हाथ पकड़ के दोनों जने के लेके चली। अब्बा। ए, पटाव चक्कर मरबे करे, पटाव चक्कर मरबे करे। ओकरे बाती भी खाऊ, अब ये गुस्सा था रे। नहीं, चला। काहे ऐसे हाथ पकड़ा ऐसे? चला तो हम अब ई ऐसे। पूरा है हमार पकड़े। चला, आवा। ए, हम तोहार हाथ पकड़ लेते हैं ना, आवा। ले, अब वो देखा, हाँ। मतलब पंडिताइन, हम तो संग में चलते हैं ना। हेराई ना पावा, चला। हाँ, हाँ, हाँ। चला, हम तोहार पकड़ लेते हैं, चला। वाह भाई, आओ ना, क्या है? का उस्ताद? अरे सारे, तई का काम बिगड़वावत है, तई जो। काम होई का? नहीं, ई अपने मतलब चेलवा बुलाए गया, जा। अरे यार, कौनो तई आए सारे, उस्ताद, कौनो बात ना। तई के कहे? चला, चला, चला। वैसे का कहत रहा तोहार दोस्त? कुछ ना, कुछ ना, चला। देख ना, पिछवा आवत है कि ना आयु? अरे तो आओ, तो कम से कम करे, हमेशा पहले हाथ था। चला। हाँ? नदियवा यार, हम गए कि वहाँ नदियवा हम गए। ए, ना हमके साथ ही लेके जातन, कहतन चला वहीं नहवाई तो। अरे, हम तो तू जा, चल, बस, अब चल, अब चल सब। हाँ, एक काम कर, तू एक हाँ, तू हमारा हाथ पकड़ ले, चला ए भैया। चला, हम चल। चला। अब। अरे तू चला, हम पीछे पीछे नहीं, हैं। जा, तो पकड़ ले, जा भैया। नहीं, नहीं, तू चला। तो यार, पकड़ ले। तू एक पकड़े रहे, हाँ, चला। हाँ, चला। ए पंडित जी, हाँ। ए नहीं हेरा। हाँ। कुंभ में पकड़, चला आगे, आगे, चला, चला। लेकिन अब आई कितना तो यहीं पकड़े रहा। हाँ? नहीं, नहीं। अच्छा बतावा, हमार सढ़ुआइन यहीं हेराई जाते हैं। अच्छा, चला, चला, आगे पकड़ ले, चला, चला, जा, चला, चला। चला। अरे हाँ। अरे तोहरा सब पे जाए पर आओ। अरे चलवा हमार, ई चोर हम का लागत? अरे कहाँ गए रे? ऊ तो सारवा ले चला गया। ई के नाते हम अकेला ही जात रहे, अकेला ही जाए तो कुछ नहीं रहता। लिया गया है। काली तू खुद लिया गया, तू कम थोड़ो ना, तू लिया काली गया। को लिया गया, ई लिया गया, ई लिया गया। हम लिया गए हैं। हम लिया गए हैं। तो क्या हम लिया गए का? तू लिया गया है। ई लिया गए हैं। ई लिया गए। हम लिया गए हैं जीजा, तू गजब बतियावत है। अच्छा, तो हम का रहा? ओम्मे इनकर ओम्मे बड़ा आइटम रहा। हमार चड्डी रहा, खर्ची रहा, और कुल मजे के पैसा रहा, कुल हमार लेके रहा। पैसो रहा? हाँ। चुराई धरा, और चुराई धरा, चुराई धरा। हमने के तो कभो नहीं बतान कि पैसा बहुत सही बा। हाँ, बाकी तो किसे तू मोटका वाला पहले हउ का तू? नाही, पता का पहले जब हेरा जात ना। गड़बड़ी हो गया। वही मोटका पहलवा तो लगे रहे। अबे साले। पूरा पहलवा ही लगे रहे। हमार वाला। हमार वाला कहीं वाला रखे रहा। भाई रे। हमार वाला कहीं रखे रहा। हमरे एक ही पहलवा ही रहा जीजा। तू हमारे 10 लाख का, हमरो तक कर रहा। एक के तो पहले हो ना। हाँ, तो पतली पहले है। इतना मार के लड़ा पैंडा में मुँह दे भाई। एक ही हमरे पायल रहा सरवा, वो चले, अगर ना तैयार तो मैं कले का मस्त नहीं चले आओ नहीं, बाकी तू लले नाते हमार कुल खराब होई है। अब तक क्यों ताई बढ़ गया, चल। पहलवा के था भी ले जात रहा। अरे, आप कहे पहलवा ले जाते रखे आई, अगर कजली दुल्हन ले भाग जाते तो पहलवा आप पैसे लगा के पंडिताई इतना बनवाए रहे हैं। कैसे पहलवा ले भाग जाइत? अरे, कौन भरोसा रहा? ये का था कम दिमाग? तू उठ सारे हाथ दुआरे चक्कर लगाए, चक्कर लगाए, तबई ना, तबई चला गवा, तोहरे नाते गवा, हमने के जिन बोला। नीम भरे खरे से नीम है बुद्धि ने इनका पहले वाले भाग जाए हम लोग। ऊ पता सार कहाँ मिले ऊ? कहाँ मिले, कहाँ? अपने गाँव के हऊ ना? हाँ, आप घर देखे है ना? तो घरे पहुँची जाए, अबे तुरंत चलो, तुरंत घरे, तुरंत ओकरे घरे जा। चल, चल, अच्छा भाई। चल, चल, अच्छा। घर एक ही सरवा। तो चल भाई, एक बहुत ज्यादा, बहुत ज्यादा मन बढ़ भाई रहा। चल, आओ सब जल्दी।